ओका हम नाय बोलाए है, उ अपने से आए है। पतोह के नैहरे नाय जाए देबू, अउर बिटिया के बोलाए के ओका साल 6 महीना यहीं रखबू। अब तो हम अपने नैहरवा तक पहुँची आए हई। तनी माई के फोनवा कइके बताए देई। ई तो हमरे बिटियवा के फोनवा आवत बा। का करे के फोनवा किहे बा? तनी देखी तो। हेलो, के बिट्टी? हाँ माई, तोर बिट्टी बोलत हई। गोड़ लागत हई माई। हाँ, खुश रहो हमार बिट्टी, खुश रहो। अउर बिट्टी, ससुररिया में सब भले हईन? अरे ससुररिया के मार गोली, हम नैहरवा आवत हई। काव कहे, तै फिर अपने नैहरवा आवत है? तोका ससुररिया गए केतना दिन भय बिट्टी? अबहिन तोका गए 10 दिन तो नाय भय, अउर तै फिर आवत है। अरे पहिले मोर बतिया तो सुन कि का करे आवत हई। अरे अबहिन नैहरवा में गोड़वा रखे नाही कि तै दिना गिनावे लागे कि ससुररिया 10 दिन गए भय कि 12 दिन भय। जेठनिया से हमरे हमसे झगड़ा होइ गए, यही मारे आवत हई। बिट्टी, तोर हरदम केहू से ना केहू से झगड़वे होत रहत है ससुररिया में। एकरे पहिले सास से झगड़ा किहे रहे, ओकरे पहिले ननदिया से झगड़ा किहे रहे, फिर ओकरे पहिले देवरनिया से झगड़ा किहे रहे। अब की तै अपने जेठनियो से झगड़ा कइली है। तब का करी माई, जेठनिया हमार बड़िए चोट्टिन है। का चोराए बाय बिट्टी तोर जेठनिया? समोसा चोराए रही। समोसवा चोराए ली तै ओसे झगड़ा करबे? अरे खाए वाली चीजिया मिल बांट के खाए चाही। चोराए के खात है अपना अउर चोट्टिन बनावत है जेठनिया के। काहे मिल बांट के खाई? कउनो उनके पैसवा के लइके आए रहे? सास अपने तकियवा के निचवा पैसवा रखे रही, उहे पैसवा चोराए के लइके समोसवा आए रहे, तब जेठनिया कैसे खाए लेई? चोराए के समोसवा लइके आए हम, खाई जेठनिया? लाग हमरे गुस्सा, अपने जेठनिया के कचकचाए के दतवे काट लिहे। अब आपन बेगिया पैक कइके भागी आवत है नैहरवा। बहुत ही अच्छा किहे बिट्टी, अपने जेठनिया के दतवा काट के। तोका तो शाबाशी देवे के चाही कि तै दतकटही निकरे। इहे कुल सहुरवा सिखाए के तोका पठे रहे तोरे ससुररिया कि सास के तकियवा के नीचे से पैसा चोराए ले, ननद देवरान से झगड़ा कइले, और जब केहू कुछ बोले धइ के ओका दतवे काट ले। दुई ठू समोसवा के लिए तोर एतना जान जात रहा कि अपने जेठनिया के दांत काट के नैहरवा भागी आवत है। अब्बे तोर जेठवा सुनी कि तै ओकरे मेहररुआ के दांते काट लिहे है, तब तो उ तोका छोड़ी नाही। वैसे ही देखे में बड़ा खचड़ा लागत है, और तै ओकरे मेहररुआ के दतवे काट लिहे। यही मारे न भाग के आवत है माई अपने नैहरवा। मत आओ बिट्टी, तै नैहरवा मत आओ, ना तै ससुररिया में शांति से रहिबे, ना नैहरवा में केहू के शांति से रहे देबे। तै आखिर चाहत का है बिट्टी, पहिले ई बताओ, का घरा दुअरवा छोड़ के हम भाग जाई? अरे तै कैसन महतारी है, तोरे बिटिवा के ऊपरा मुसीबत पड़ी बा, तै आवे से मना करत है कि ना आओ। तो और का कही, के कहे रहा तोका जेठनिया के दतवा काटे के? ससुररिया में तो तोर केहू से पटबे नाय करते, ना सास से पटे, ना ससुर से पटे, ना भसुर से पटे, ना देवर से पटे, ना देवरान से पटे, ना ननद से पटे। तब आखिर तोर पटी केसे? हरदम सबसे तै झगड़वे करत रहत है, और जब झगड़वा करबे केहू से तो भाग के सीधे चली अइबे अपने नैहरे। अबहिन तोका गए केतना दिन भय, 10 दिन तो नाय भय, भाग के फिर तै आवत है अपने नैहरवा। अरे तै कैसन बिटिया है, हरदम नैहरवे कूदी रहत है। औरो सबके बहिन बिटिया हइन गाँव मोहल्ला टोला में, कहियो साल 6 महीना में एक दाई आवत हिन, और तोर जब केहू से लड़ाई झगड़ा होई, भाग के सीधे अपने नैहरवा चली अइबे। अच्छा ठीक बा, ठीक बा, गुस्सा ना माई, कउनो ढेर दिन के लिए ना आवत हई। अपने जेठनिया के दतवा काटे हई, 10-15 दिन में वो लोग भुलाए जइहें तो वही लागे चली जाइब। मत आओ ना रे बिट्टी। अब तो माई हम पहुँच आए हई। अच्छा माई, तब हम फोनवा रखत हई। हेलो, हेलो, हेलो। धत तरी की, कहत कहत फोनवा काट दिहिस। इहे कुल अदतिया हमरे बिटिवा के ठीक नाय लगतै। अरे ओका सोचे के चाही कि हमरे घर में दू दू ठो पतोह हइन, अब्बे का सोचिहें वही लोग। इहे ना सोचिहें कि सास अपने पतोहियन के नैहरवा ना जाए देतिन, लेकिन बिटिवा के हरदम बोलाए रहथिन। कै दाई समझाए हई अपने बिटिवा के कि ऐसे कूद कूद के नैहरवा ना आवे के चाही, और लड़ाई झगड़ा कइके तो औरो ना आवे के चाही। लेकिन बिटिवा है कि हमार एक्को बतिया सुनबे नाय करते। पतोहियन के समनवा तो हमार शरम से मुड़िया नीचे होई जात है। अटीदार पटीदार के भी समनवा आपन मुँहा नाय देखाए पउते। जैसे हमार बिटिवा आई, लगिहें सब केहू कनफुसकिया करे, कहिहें तोहार बिटिवा फिर आइ गए। वह लोग के समनवा काव इज्जतिया रह जात है हमार। अरे का होइ गए अम्मा, का तू अपने मुड़िया पर हथवा धइ के सोचत हयू? अब कैसे हम तुहें बताई कि का हम बैठ के सोचत हई। काहे, बतिया का होइ गए अम्मा? अरे पतोह से नाय बतैबू तो का गांव मोहल्ला टोला में जाए के बतैबू? ऐसन कौन बतिया होइ गए कि जेकरे लिए तू इतनी चिंतित हयू? बिटियवा आवत बा हमार। ननदिया फिर से आवत बा? अबहिन 10 दिन पहिलवे न गइन है तोहार बिटिया यहाँ से, अब का करे के आवत हइन? झगड़ा होइ गए ओकरे जेठनिया से, यही मारे आवत बा। कैसे उनके जेठनिया से झगड़ा होइ गए? समोसा के लइके भय है झगड़ा। गुस्सा के मारे हमार बिटियवा अपने जेठनिया के कचकचा के दतवे काट लिहिस। ओकर जेठवा बहुत खचड़ा है, जेठनिया के दतवा काटे बा, कहीं जेठवा कुछ बोले ना, यही मारे भाग के आवत बा नैहरवा। अम्मा, हरदम तोहरे बिटियवा से केहू न केहू से झगड़वे होत रहत है, और झगड़वा कई के सीधे भाग के अपने नैहरवे चली अइहैं। ई कौन आदत है अम्मा तोहरे बिटियवा के? अब्बे तोहरे बिटियवा के जेठनिया अपने अदमिया के लिया के यहाँ चली आई, तब तो वह लोग के झगड़वा आए के गिरी हमरे लोग के कपारे पे। तू कह ना सकती अपने बिटियवा के कि लड़ाई झगड़ा कइ के यहाँ ना आवा करे। जाए दे पतोहिया, गुस्सा ना कर। अब की हमार बिटियवा आवत बा तो बोलाए लेत हई, एकरे बाद कहियो ना बोलाइब। इहे कुल सहुरवा सिखाए है का अम्मा अपने बिटियवा के कि अगर केहू से लड़ाई झगड़ा होए तो ओकर दतवे काट ले? एहू दतवा कटवैबू का अपने बिटियवा के बोलाए के? पतोह के नैहर जाए नाय देबू, अब बिटिया के हरदम बोलाए रहबू। जानत रहे पतोहिया इहे बतिया बोली हम्मे, इहे तो बिटियवा हमार सुनवावे चाहते बा। रोज हम मना करित है कि हमरे दुआरिया पे स्कूटरवा ना लगावा करो, लेकिन ये आदत से हैं सब अपने मजबूर। ला के हमरे ही दुआरिया पे सबके स्कूटरवा लगाए देइहैं। जितना ही चुप लगाए रहा उतना सब अपने मन के करत जाथिन। अब ठीक बा भौजी, हम आए गए। हाँ? बहिनी, तू फिर आए गयू? हाँ भौजी, हम फिर आए गए। कहाँ गए माई? अम्मा, ए अम्मा, देखो तोहर बिटियवा फिर आए गईन। आए गए हमार बिट्टी। और बिट्टी, आवे में तोका कौनो दिक्कत परेशानी तो नाय भय? माई, ट्रैक्टरवा से आवत हई, आवे में दिक्कत परेशानी तो होइबे करी, काहे कि जौने ट्रैक्टरवा से आए है ओह पर लादा रहा गिट्टी, यही ओर आवत रहा, कूद के चढ़ गए। अब गिट्टिया लाग हमरे चुतरवा में कुचुर कुचुर गड़े, तब आवे में माई दिक्कत परेशानी तो होइबे करी। दुलहिन, तू खड़ी होइके का यहाँ बतिया सुनत हयू? काहे ना घरा में जाके आपन कमवा करतिउ? कौन कमवा करी? जाके झाड़ू बहारू कै नाव। झाड़ू बहारू कब के ना कई दिए हई। तब जाके कपड़ा लत्ता धोए नाव। अम्मा, कपड़ा लत्ता कब के न धोए के झुरवा के धई दिए हई। अरे तो जौन कमवा ना किहा होए, जाके बड़की के सथवा मिलके करवाए ले। यहाँ खड़ी होइके बतिया ना सुन। अम्मा, कुल कमवा तो होई गए, अब कौनो कमवा करे के बाकी नाय बाय। तनी हमहू सुनी तोहार बिटिया का कहत हईन। जानत है माई, सास के तकियवा के निचवा से पैसवा चोराए हम, समोसवा मंगाए हम, और जेठनिया हमार इतनी चोट्टिन रही, कुल समोसवा हमार खाए गए। लाग हमरे गुस्सा ना देखे आओ ना देखे ताओ, कच्च से वन्ने हम दतवा काट लिहे और भाग के सीधे चली आए नैहरे। अच्छा तो ई बतिया है, तबे तो सोचे अचानक कैसे आई गईन। अबहिन 10 दिन पहिले गईन है यहाँ से, और आज फिर आई गईन। बहिनी, चाहे जौन कहो, तोहार दतवा बहुते मजबूत है। कौने मंजनवा से आपन दतवा माजत हियो? कौनो मंजनवा से हम आपन दतवा नाय मजते। तब का बिना दतवा माजे रहत ही बहिनी? नाही, दतुइन करी थे ना, यही से हमार दतवा मजबूत रहत है। जेका एक दाई कच्च से काट लेत है, उ बेचारी वहीं बिलबिलाए लागत है। काट के देखाई तुहें? नाही बहिनी, तुहें दतवा काट के नाय देखावे के होई। तोहरे बतिये चीत से पता चलत बा कि तू केतनी दतकटही हयू। अरे का करत है बिट्टी, ई कुल बतिया भौजाई के सामने कह जात है, और छोटकी के समनवा तो एकदम नाही। ई कौनो बतिया अपने पेटवा में पचाए नाय पौते। तो एहमे का होए गे माई, भौजी के समनवा बतिया कह दिए? माई से बतिया बताए सकीत है तो भौजी से नाय बताए सकीत का? उ गैर हैं? नाही बहिनी, बतिया तू बिल्कुल सही कहत हयू। माई भौजाई से बतिया नाय बतैबू तो का पड़ोसी से जाए के बतैबू? बताए दो बहिनी, बताए दो। और जौन जौन बतिया तोहरे पेटवा में बा कुल बताए दो। अरे का बताए दो, बताए दो लगाए हयू? पेटे से बात निकलवावे बहुत बढ़िया जानत हिउ। जाए के काहे न आपन कमवा करतिउ? कौन कमवा करी? कुल कमवा तो होई गए बाय। जौन तोहरे समझ में आवे तौन करो, लेकिन अबहिन तू यहाँ से जाओ। अच्छा जात हई, जात हई, काहे गुस्सात हयू? भेद खुले ना पावे, यही से हम्मे भगावत हयू। तनी एक बतिया बहिनी से पूछ लेई तब वही लागे जात हई। वैसे बहिनी तनी ई बताए देव, अब की कई दिन के लिए आए हउ? जब तक ससुररिया में सब केहू बतिया भुलाए नाई जातिन। तब एकरे माने अम्मा, साल भर तक अगर केहू बतिया नाई भुलाई, तो साल भर तक तोहर बिटिया यहीं रहिहैं। ओका हम नाय बोलाए है, उ अपने से आए है। पतोह के नैहरे नाय जाए देबू, और बिटिया के बोलाए के ओका साल 6 महीना यहीं रखबू। तोका हम मना किए रहे ना कि तै इहाँ ना आव, तै हमें इहाँ रहे देबे कि घरा से निकरवइबे? तै ई बतिया काहे बार बार भुलाए जात है बिट्टी कि तै अब ससुरैतिन वाली होइ गए। भौजइयन के समनवा ससुररिया के बुराई बतियइबे ना, तो तनवा सुने के पड़ी हम्मे। के तोका तनवा मारी? तनी ओकर नमवा बताओ तो, धइके वहू के दतवा काट लेब। भौजी, तनी से और भतवा देबू? और भतवा बटबे नाय किहा, दुबारा खनवा बनवे बैठी है। जौन खनवा बने रहे, तौन तुही तो खाए पी के चट्ट कइ दिहू। अपनहू लोग के खाए भरे कुछ नाय बचा। चार मनई के हिस्सा तू अकेलवे बैठ के खाए लिहू। नजरावत है का? नजरावत ना है, तुहे बतावत है। जौन रहा तौन तुहे दइ दिहे, अब बटबे नाय किहा। अच्छा ठीक बा, ठीक बा, एह जुनिया ना होई, यही एतने से कमवा चलाए लेत हई। लेकिन सझवा तनी माई से कहि के मुर्गा बनवाए दिहियो। पैसा कहाँ बा? अपने लोग के खाए के मिलते नाय बा, तुहे कहाँ से मुर्गा मछरी अंडा मंगाए के खियाई? माई रखे बा ना पैसवा चोरवाए लुकवाए के। पतोह के खियावे के लिए पैसवा निकरे या ना निकरे, बिटियवा के खियावे के लिए ठीक पैसवा निकरि आई। बस खाली माई से जाए के तू कह दो कि तोहार बिटियवा मुर्गा खाए चाहत हईन। सझवा के तनी मसाला वसाला पीस के खूब चटकार के बनाए दिहु मुर्गवा। खियाए दो भौजी, खियाए दो, जौन तोहार ननदिया मांगे खियाए दो। माई से कह के बिहान के तुही के घरा के मलकिन बनवाइब। देखो बहिनी, हम्मे घर के मलकिन उलकिन नाय बने के बाय। तू कब तक इहाँ रहबू, पहिले ई बताओ। कहिया जात है तू अपने ससुररिया? भौजी, अबहिन हम्मे ससुररिया जाए ओए के ना कहो। अपने जेठनिया के दतवा काट के भागी है ना। बतिया तनी भुलाए जाए दे ओए लोग के। 2-4 महीना रही, तब तक बतिया पुरान चिरान होइ जाई, तब ओकरे बाद अपने ससुररिया चली जाइब ना। देखो बहिनी, 2-4 महीना इहाँ रहबू, लेकिन केहू से लड़ाई झगड़ा ना किहू। नाही भौजी, काहे केहू से लड़ाई झगड़ा करीब? ऊ कुल अदतिया हमरे में हइये ना है। वैसे ही अपने जेठनिया के दतवा काट के भागी हईन। बूढ़ा से कहि के जेतना जल्दी होए, ओतना जल्दी ई माई के इहाँ से खसकावे के पड़ी। का पता गुस्सा में आए के कहियो हमहू लोग के दतवा काट लें, तब का होई? वैसहू ननद भौजाई में हमेशा लागे रहत है। ई दतकटहिया से तनी बच के रहिब, और नाही तो भाग जाइब अपने नैहरे। जब तक ई इहाँ रहिए तब तक हम अइबे नाय करीब। जब चली जइहें अपने ससुरे तब वही लागे आइब। बाप रे बाप, के जाई इनके मुँहे लागे? कहीं गुस्सा में आए के हम्मे ये दतवा कचकचाए के काट लेइहें तो पता नहीं कै ठू हमरे इंजेक्शन लागी, तब का होई?